गुरुजी, पालागी। खुश रहा, खुश रहा, खुश रहा, बैठा, बैठा। कल वाला काम पूरा करे हा? जी गुरुजी। लाओ। गुरुजी, पालागी। का हो, का करत रहा? काहे लेट होइ गया? सोवत रही। सोवत रहा? चलो बैठा। प्राइमरी गुरुजी हैं का? अभी मजा आएगा ना भिड़ू। पालागी गुरुजी। खुश रहा, खुश रहा। और सब कुशल मंगल है? बढ़िया है गुरुजी सब। गुरुजी बतावें, आप कोचिंग पढ़ावत हैं, आपके तो 90,000 रुपया पेमेंट है, आज वो करवा चौथ है। अरे भैया, हम 90,000 वाले ना होई, हम शिक्षा मित्र में पढ़ाइत है, 10,000 रुपया ओमा तनख्वाह है। ये ट्यूशन न पढ़ाइत, हमारे सोच खर्चा नहीं करे। बताओ, बताओ, हम सरकार एक दाँय पक्का करे रही, 2 महीना 60-60 हजार रुपया मिला, वो बंद कर दी, फिर 10-12 हजार पे ले आइस। अरे गुरुजी, गलती होइ गई। अरे गलती ना होइ गई, सुना, अब तू बताओ ता करवा चौथ के सबेरे से गुरुआइन चिल्लाती हैं, साड़ी, साड़ी ताई। अब बतावा, 10,000 रुपया में हम कमाए कौन साड़ी लाइ के दी? 5,000 रुपया खाली साड़ी आए। बतावा ता बड़े हुआ, वो जौन है, दुई दाँय हम टेट के परीक्षा पास करीन, ओहो पे ना सुनवाई है, सब भगवान के भरोसे आए। अरे गुरुजी, बतावा ता कैसे जिंदगी कटती है, हम ही जानते हैं। गलती है गुरुजी, गुरुजी। बड़े आवा बता, लेके तारो कापी पकड़ा, मारे यहाँ मूड खराब कर दे हैं। एनएसएस आई जाए तो इधर तो एक तो घरे से हम परेशान ही मेहरारू से, आ एक तो ये आई गए। जा गिदहारो, कल पढ़ाउबे ट्यूशन, जा। दिमाग चाट ले हैं।